अम्मा गई मामा हियाँ। अम्मा गई, केहू लेके भाग गई अम्मा। खोपड़ी ना खराब कियो फुफ्फा। दिमाग। अरे राम हो। कहाँ गए रे? का करत हे? रे दादा, पकौड़ी खात रहन। तू 10 घड़ी भर सोओ। आज ज्यादा घड़ी भर सोए। 9 बजत है, 9। 9 बजत है? तब का? ओहो, टाइम ज्यादा होइ गया। तो अब हमें गरम पकौड़ी खाए के ना मिली? मिली, मिली। अब वो भाई कहाँ है वो? के? बाबू ललवा। हमरे सथवा उहो पकौड़ी खात रहा। का भवा? जाए के वहर और का खेते के लग। लेटरिन? हाँ। तो का सथवा लिया तब जाबो? तार दिमाग खराब है, रोज बतावे पड़ी। ठीक है, ठीक है। बाबू ललवा। हैं? हियाँ भैया। आवत है। कह दे गौनई ना गावे, हियाँ आवे। आवत तो है चिल्लात। का हो? फुफ्फा क तोरे लेटरिन लाग है। तो हमरे ऊपर आ गई है। डिब्बा में पानी भर लियो, लइके चला जाओ साथे। अरे भाई, अकेल भर के ना आ जाए पावत है बुआ। तू जबानबाजी ना करो, जौन कहे उतना सुनो। तार दिमाग खराब है हो, हम बेइज्जती करवाए ली आपन कि फुफ्फा जौन है डब्बा में पानी भर के जाते हैं बाथरूम करे, तू का करे करती हो, हैं? ना तो डब्बा में पानी ना लियो भाई, ना जेबी में कागज धर लियो, वहाँ पोंछ लिया करो। अब जबानबाजी करबो फुफ्फा से? ना, हम जबानबाजी का, आखिर जब फुफ्फा क जाए के होते तब हम्मे गोहरावत ही, तू का जाए के होते तब काहे ना गोहरावत? देख ले, देख ले कितना हरामी है। अब वो हरमपन करत है भाई, बुआ हो उतना हंसी मजाक कइ सकत है, लेकिन ये बात कहूँ तोहरे बप्पा के बताए दिहन बच्चा, तब देहिया के नसिया ढील कइ देहे कि मने तू हमरे साथे जात ना हो पर बाथरूम करवावे, ठीक है? हाँ, तो ऐसे घरो लेके चलो, हर काम में हमें रखा करो खास। अरे बप्पा देख लो, अपने भतीजा हुआ तहार ना हाथ ना उठाई थे, अब पे भर ले भैया, भर ले, भर ले, लेके चला जा। भर ले भैया। जब तू ही कहीं राखे के रहा तो पिहावा का करे के हो रहा, तू ही राख लेते हो। अरे हमारी यही लागत है जिंदगी, तू का हगावे खातिर बना है। भरो पानी और चलो, टाइम ज्यादा होत है। बहुत परपंच करत है ई। अरे वही लड़का है। चलो, कुछ ठंड पानी और कुछ गरम एम होएगा बा। अरे चलो ठीक है, कौनो दिक्कत ना है, धोही तो है कहूँ। कुछ बोलो ना, रास्ता में सीधा लेके जाओ। ना बोली? हाँ, ना बोले। मने कौनो कसम उसम खाई ली? उल्टा सीधा बात ना बोले। अब का इनके हम हुआ मूड़े पे यहाँ बैठे लागा? अरे चलो। चलो। अब तू चलबो तो हम चलो। इतना हरामी होइ गए कि का बताए। अब सुनो, हम वहां से निपट के आई तो ओकरे बाद में यहाँ कह दियो सरहज के यहाँ गरम गरम पकौड़ी छाने। हाँ, हाँ, ठीक है, जाओ, नहीं तो लेटरिंग ना करबो तू। ए अम्मा। का है? अब हम जाए थे परदेस। ई का है? हम घरे ना रह पाए भाई, अब हम बहुत कचाए गए। परेशानी है दादा? कवन परेशानी है? हाँ। मने हो बताओ, इतना बड़ा परेशानी है, का तू कवन परेशानी है? हम संझा सुबेरे उन्हें हगाए ना पाए, बताए दी थे, ठीक है? दोनों टाइम उन्हें डब्बा भर के पानी ले लियो, तो ओकरे बाद में खेते में उनके साथे जाओ हगावे हुआ। कब्बो कब्बो तो सार दोपहरियो में हगासा हो जात, अचड़ के खात हैं, तीन तीन घरे दबाए, कब्बो ना ही ना करी है कि ना हम खाया हन। अगर पहुँच गए उनके काकी यहाँ तो हुआ, अगर वह कह दिन कि लियो यक्का खाई लियो, बस जुड़ते, हाँ लाओ, अबे भुखान है हम सारे, पता नहीं कहाँ जात है। घूम घूम खात तो ये का करी, हम तो खुदे परेशान हो गए। तो हमरे बस के बात ना है। चाहत नहीं कि चला जाए, का करी? ना तो बहुत मुहान रहे हो, इतना तो हमें डांटत रहे कि ना है, हमें लगावे का पैसा तो लगाओ भाई, तू पैसा लगाओ, लेकिन हम हगावे ना ले जाए। खिचड़िया होई जी तब चला जाए, 2-4 दिन काट ले। अरे भाई 4 दिन है, 4 दिन में देखो कैसे कर उन्हें हगावे ले जाए पड़े, हमरे बस के बात ना है, हम चला जा मामा हियाँ। कौनो बात ना भैया, रिश्तेदार हैं, हमर भगायु नाहीं मिलत है, अब 2-4 दिन कौनी में काट लो, ओकरे बाद में जिंदगी में कान पकड़ी ना, कब्बो न बलाई बिना सबका। अरे न और वही है तो घर छोड़ के कहूँ चली जाब हमहूँ। तो वहीं रही है ना, कहूँ ना जाए, एक काम करो, खसकाए दे जाए, अब उनके दो जन के यहाँ रहे, उन्हें सब ले जाए हगावे। ठीक है, कही थे कि जाओ वहाँ टहरे उनके यहाँ का। हाँ, कह दो, अब वो हमरे बस के बात ना है ना, हम घर वर छोड़ के चला जाबे। ठीक है? अच्छा, रिसियाओ ना, 2-4 दिन खिचड़िया हो जाए, बस चला जाए, का तनी के बात कत्ती रिसियात है। अरे भाई, मेर मेर के खात है, वैसे सार पता नहीं कौन मेर ओकरे हजम हो जात है, कुलो पादत है तो गंधात है, ऐसा लागत है कि दौड़ा आई जाए, कहूँ बगली खड़ा रहा तो। अरे भैया, तो भगाई तो नहीं मिलत है। जौने कमरा में यहाँ लेटत है ना, चदरा ओढ़ के, वका फुकही के परी देख लियो, जो चला जाए यहाँ ना, तो वही रूमवा में यहाँ हाल ही ना पाइबो, हाल जाइत है अब हम। ठीक है? बैगना तो कुल फरा है, ला बरिया अरिया बनाई, और दे दोनों परनिया तो चाहे जौन बनाए के धरो तो खाए पी लियत हैं, इनके कुल के मारे तो मिलत ना है खाए के इहाँ। फरा तो है कुल। बढ़िया, बढ़िया भाई, बैगन का पकौड़ी तो खास मजा आइ जात है। तूरे रहो भौजाई, तूरे रहो। आज बरिया ना बनइबे भैया। अरे भाभी, भाटा के बरिया बनाई दियो। खाबो? हाँ। अरे अब तूरत रह्यो तब का करे खरती, अगर निमाइश देखावे खरती तूरत रह्यो। तहरे बहुत बरिया फुलौरी खात हौ। ओहो, बुरा लागत है, बुरा लागत है तुमका? बुरा नाहीं, बैगनवो नाहीं लाग है अम्मन। ई का हुए, झूठ बोलत हो भाभी? ई कुल का हुए? यह देखो, यह देखो। अरे बहिनी, एक्कै ठुमा तू अघाई जाबो। अब यहाँ 4-6 दिन रहत होई गए, हम्मे सबका गई ही कचाए, सीधे जवाब काहे नाहीं देती कि भैया तू सब कचाई गए? देखो भैया, गुस्साओ ना, चली था बरिया हम बनाई थन। हाँ। बैगन के। हाँ। और वह बनाई दी था, परस दी थन, खाई लियो, ठीक? हाँ, तो खाए तो लेबे करब। कितना देर लागी भाभी? 10 मिनट में बन जाई। 10 मिनट में बनाई दी है भाभी। हाँ। ये तब जल्दी के काम नाहीं ठीक होत है, कम से कम आधा घंटा लगाओ, बढ़िया आइटम डाल के तब बनाओ। 10 मिनट में जान चुको बनाए दे हैं कि खाए के यहाँ बदा ना हुए। हाँ, ताकि फिर खाओ ना। हाँ। अरे नाहीं भैया, इतना वीआईपी बनी ना कि खाबो तो जिंदगी भर याद करबो कि कोई बनावा रहा। जिंदगी भर तो यादे करब, लेकिन बरिया के साथ साथ जाना तो एक फरमाइश और है। कौन फरमाइश? तनी खीर खाए मन कहत रहा हो। खीर? हाँ। खीरियो बनाई दी भाभी। अरे ठीक है बहिनी, सब बनाई देबे। हाँ, वही में गरिया वरिया डाल देबे काट के। हाँ, हाँ, ठीक है। बढ़िया लागे खाए में। दूध डाल देबे बढ़िया से, चिम्मच दे देबे दोनों जन का भैया खायो, ठीक है? हाँ, और का? हाँ। आज इन्हीं खिया रहा जाई। इनके खिया? हाँ। लेकिन एक बात है यार। हाँ, इनके खिया पकौड़ी खाई लिया जाओ, खीर। हाँ। तब छोटकी भाभी खिया चला जाए। तो ठीक है, छोटकी भाभी खिया चला जाए, लेकिन एक बात ये है कि जब सुबेरवा थोड़े दिक्कत होए लागत है भाई हम्मे। कवन दिक्कत होए लागत है? अब जैसे इनके मरद मरद दोषी हइये नाहीं है, हाँ। तो लेटरिनिया करवा के ले जाई। हाँ, तो रहा उन्हीं खिया जाई ना। अच्छा। बाबूलाले खिया। दिना इनके खिया काटो, रतिया उनके खिया काटो। हाँ। अरे भैया, मन कौन दिक्कत है? 2-3 दिन रहो तो तुमका दिक्कत हुए लाग, तब कहो चलो उनके घरे रहा जाए। सुनो बहिनी, यही पिछुआरे बगिया है, पानी भरे हो बगिया में निकर जाए। अरे भाभी, पानी लेके हाथ में नहीं जाते हैं। बेइज्जती करवा ली सर ससुरार मा, तहार दिमाग खराब है। जाओ भैया, मन बेइज्जती वाली कौन बात है? अरे बाबू ललवा रहत है तो डिब्बा में पानी भर के लेके चला जात है। तोहरे खिया 2-3 दिन रहन ठीक है भौजाई, तो सब ज्यादा दिमाग लगावे लागे रहा कि उनके खिया केहू रहते नाहीं है, तो दोनों परानी एक के खटिया पे सोवत है, यही खातिर चेंज कर दिहन, ठीक है। अब बड़की भाभी खिया रहन, अब फिर उनके खिया से ना जब घूमा तो छोटकी भाभी खिया रहा, तो तोहरे खिया फिर आई। ठीक है, और का भैया? तौलिक भरे में यहाँ खिचड़ी आई जाई कि ना? तब खाए पी के निकल लिया जाई। हाँ, हाँ, ठीक है। ज्यादा दिन ना, 6 दिन और बचा है भाभी। अरे बहिनी, हमरे तरफ से 10 रोज रुक के और जायो, ठीक? 10 दिन में बाजी हो, हम कहते प्यार से बोल दियो ना, तो महीना भर ना जाई हम। हाँ? सही? हाँ। तब? हम तो कही था भैया, तू यहीं रह जाओ, 12 मास कहूँ आओ ना कहूँ जाओ। तो कौन दिक्कत है? एक हिस्सा हंसिया हइया है, बांट के अलग कइ दियो। तब? हाँ। या कमरा पाए जाबो, वही लंग परा रहो। अब ये बोली बोलत ही, चलो हो, हाँ। तू बनाए खवाओ बस, और कुछ जाओ नहीं। भैया, बोली बोली था। बस, ठीक है बहिनी, जाओ, बरिया ओरिया बना, तैयार रही, आयो खाए। भाभी, हाँ? ठीक है। आओ। मारो दोनों मिला बड़ा पेटहा है कि एकर घर खइहैं यही मेर। दीदी, हाँ। अपने ना नंद और नंदोई दोनों जने इतना परेशान कइ दीनी कि का बतावे। का परेशान कइ दी? तबीयत खराब है तब्बो ये सब नाहीं समझे। तो चलो नंदोई ना समझते, नंद जी का तो समझे के चाही। तो बहिनी, हम तो कि एक दिन अपने बनाए के खाई ली। बनाओ, बनाओ, कचाए के ना कटाइयो बैठा, तबे तो नाहीं सही है। अब भाई 200 रुपया दिहन है, कहूँ गया है खाए पिए चाट है। बनाओ, बनाओ, कचाए के ना, जरा, जरा बहुत परेशान चला जाए। तब? दीदी। कहो बहिनी। कहाँ गए दोनों जने? उन्हें इनके बतिया हुआ तरा, अब्बे आए, 200 रुपया दिया ना, का जाने कहाँ गए होंगे, बहुत चाट है। बहुत चाटत हैं। अरे अबही अतका बैगन के बरिया बनाए रहन, हाँ। और वचड़ के दोनों मिला बैठ के खाई लिहिन ही। अब और बहुत, बहुत भागव दादा रे, पेट होई गए कि इंडिया गेट होई गए। हाँ। खाई ले हैं, ओकरे बाद में हगे जाए के फिर डब्बा उन्हें जने लेके जाओ साथ, तब उनके हगास उतरत है। बहुत कचुआई दिहिन ही, सही बताइत हन। या नहीं कहत है कि अपने घरा चला जाए, 10 दिन से ही पैठारी लगाए हैं, जात तब खाए पिए के पावत है, तब का जइहें घरा? अब एक दिन ना पइहैं खाए के ना, खाए के एक दिन ना पइहैं, तो अलबत्ता आइ जाए दिमाग ठौर पा। हमार तो तबीयत नाहीं सही, हम तो जाइत है नैहरे, रहबे ना करबे, अपने बनइहैं खवइहैं। अरे बहिनी, का बताई, चाहे जौन चीजिया बनाइ के धई दियो, कौनो वैसे बन जाई तो हाथ ना लगइहैं। अब कौनो चीज तलहा बनाई दियो ना, अरे तो ये चुरखुसियो ना बचे कि तनको बचा हुआ। 10 दिन उन्हें आए होइगा, अब ओकरे बाद में जब खिचड़ी रोजे है उनके सबके लिए, तब अपने बनावे खाए, हम चली जाब नैहरे। जब अपने बनइहैं तब पता चली। नैहरे तो हमरो सब जाब। अब त्योहारी में जाहिन पर यहीं घर में तोरो बैठी रहबे, अपने दिन से रात तो रहे अपन बनावे। अरे तो का भई? हम सब चली जाब नैहरे, हैं? और ताला चाभी दई जाब। दो चार रोज बनाए खाई लिहैं अपने बूते। तब अकिल ठिकाने आई, जब बनावे लगी तब पता चली। तो बस बना बनावा पावत है, उगलराजत है और ऊपर से बात आवत है छप्पन टपक है। अब चली थे दीदी हम घरे, ठीक है? ठीक है, चलो हम चली। चली कौनो काम धंधा करी। हमहू जाए, तैयारी करी जाए खातिर। हे। का? तू कहत रहे कि तोहरे नैहरवा हमार इज्जतिये नाई होई, इज्जत नाई होत है तोहार? अरे इज्जत तो होत है, लेकिन कहूँ कहूँ हमें लागत है ये सब मनमुटाव करत ही हो। कहाँ मनमुटाव करत ही? जौन चीज कहत हो वो खाए के दियत ही। अब खाए के तो दियत ही, लेकिन हमें ऐसन लागत है कि मनमुटाव करत ही ऐसा। बा, तू का बहुत लागत है। अब देख लियो। और झूठे इज्जत ना लियो, ठीक है? इज्जत लीत है। हाँ। तोहार दिमाग खराब है। अब तू ही तो कहत हो, देखत हो मियर मियर के तब से खाए मिला, कितना चीज खावा ग, गिन नहीं मिलत है। अब आइटम तो बहुत खाए गया, अगर इतना कहूँ रेस्टोरेंट में खावा जान ना, तो कम से कम 4-5 हजार रुपया लाग जात। खेत तुम्हें बेचे के पड़त। अरे 5000 में खेत बेचे के पड़त, तोहार दिमाग खराब है अलगही। हाँ, जानी थे तुमका। जानत ही तू। हाँ। बहुत तू जानत यहाँ से चलो ना, हाँ। तो हमरे नैहरे के बड़ाई बहुत करे हो। अरे ठीक है, काहे ना करब, मने जब खाए के पाई थे तो करबे करब। हाँ ठीक है। हियाँ का करत ही भाभी? देखत रहन हमार भैया आवत है। अरे चलो ठीक है, भैया के बाद में देखियो, हम कहत रहन सरहज ना, हाँ। आज रात जौन है तोहरे खिया रुका जाई। हाँ, अब वही एक्को दिन तोहरे खिया रुके नाई है। हाँ। अब वही दोनों जनी कहा थी कि काहे नाई छोटका खिया रुकत हो। तो तो हम जाइत है, घरा रही। कहाँ तू जात हो? हम घरा लइके चाटब थोड़ी ना, मने तू रहबो तब तोहरे खिया रुकब कि वैसे रुकब हम? हम जाते नैहरे खिचड़ी खाए, तू रहे ताला चाबी दे जाब, रहे घरा हमरे। अब हमरे का हियाँ खाए न तहरी? तहरी काहे खाओ भैया, तू खिचड़ी खाए, हमहू जाते खिचड़ी खाए। अरे भाई, जब तू भागी जात हो, न तर भवा न त्योहार भवा, तो कौन में खिचड़ी खाई लिया बे? बनाए लियो, खाए लियो। अब लियो भाभी, बनाए लियो, खाए लियो, हाँ? हाँ। यही मारा आए रहनिया। अरे तब का, अब एक दिन बनाए खाए लियो, हम आए जावे फिर। करवाई, करवाई बेइज्जती हमारा, यही सब कहत रहे कि तोहरे से नैहरे हमारी इज्जत ना होई। अरे उतना कहत ही, मजाक करत ही। मजाक करत हुई है। मजाक करत ही भाभी। नहीं बहिनी, सही में जावे नैहरे। चलो रहा दो, ये न जाए दो, मझली भाभी, बड़की भाभी हाँ, ही। तो जानी है ही नहीं। चलो, चलो, छोड़ो इन्हें। यह कायदा कानून तहार रह जाई ना, तो तोहरे लड़का के बरही छट्ठी फरी तो ना आवा जाई। अच्छा। भाभी। का बहिनी? ई कहाँ चल दिहु बैग वैग लइके? अरे बहिनी, खिचड़ी ना रांधे जाए थे नैहरे। और हमरे लोग? ना, ये बताई दियो, हम ये कहाँ आई? कहाँ आई नहीं आई? ये आई ही तो दो चार रोज करते जाए थन, और यहाँ लियो चाबी। तो कहूँ हम हियाँ रहा आही। अरे वो बात तहार सही है, त्योहार तुहू आई हो करे, अब हमहू जाए के आई। हमरे लोग के बनाए खवाए दियो तब जायो, नहीं जाके चलो घरे। खिचड़ी। पकड़ो चाबी, पकड़ो। चाबी अभी सुनो, सुनो, मीठा ले आयो, चीनी उनी, जैसे चाय वाय पिए कोई, तो चीनी ले आयो और साग सब्जी रहा जौन हम दे दी है, दे दी हम। कुल ले आयो, बनायो, खायो रहे, ठीक है? तोहार दिमाग खराब है, हियाँ अरे, अब हम चाबी वाबी ना ले आबै। अरे, आग लागे तोहरे चाबी पे, हियाँ हमरे सब हियाँ रहबे ना करब हो। चली देखी बड़का के का कायदा कानून है, नहीं कवन जरूर है हियाँ बेइज्जती करवाए खातिर रुका है हमरे। हो देखो, त्योहारे बुलाए ले है, तब अपना गोड़ उठाए के नैहरे चली जे, दिमाग खराब बताई दे भैया, हाँ। तोहरे सबके खातिर हम त्योहारे ना करी। नहीं, तब तोहरे खातिर हम त्योहार ना करी, तहार नैहर नैहर हो, इनका नैहर ना होए। तब करो, हम कहाँ मना किए हैं, सब चीज तो दिए जाए। हाँ, बता थी, तू लड़ नाहीं पावत ही इनसे। का लड़ी, हमार तो दिमाग खराब हो गया। चबिया कहाँ बा है? हमार भौजइये नीक ही है, इनके लोग नाक कटाए उठा रखी। चलो बड़का कह नाक कटाए डाल, तो मने भाई हमारा आवा ना, तो हम कहन, "चलो भैया, हम आई थन।" चलो अब ना जावे तो वहाँ ये, बेइज्जती ना आए है। ये चबिया दिए खरती तू रुकी रही हो, आए? कि आई जाए दोनों प्राणी अरे भैया, दुइ चार रोज चले जाब, रह जाबे तो का होई? नाहीं तो खिचड़ी खम्बे सबका बनाए खवाई दियो, ओकरे बाद में जाओ, हम रोकित नाहीं है। तो यह चाबी दिहे जाए तो हर एक चीज सौंपे जाए, सुनाओ, सुनाओ। जवन चौरा दिए कहीं नहा ना कि दुई बोरा लिहा जाए, वही डर के पाए भागी जाती कि ये दोनों पर नीवे लेके चला जइहैं। हम जाइत हन, सुनो। बनाही देवरान जेठान। सुनो बहिनी, हम जाइत हन, घरा के सामानवा बांध के लाए ले जाइत हन। वह घर में चोरी, नाहीं, चोरी लगाई दे। अब तू नाहीं रहबू तो हम दुई बोरा लहे जाबे। छोड़ो। तो का भाई? छोड़ो, छोड़ो। जाओ। हे बुआ। का हुआ? फट दे खाना बनाओ तो। दहिजरू पूत नहीं कम, तू कहीं खवाया ही बनाए के? तो महतरिया कहाँ गए? अम्मा गई मामा हियाँ। अम्मा गई, केहू लेके भाग गई अम्मा। खोपड़ी ना खराब कियो फुफ्फा। दिमाग खराब है इनके, सबके अम्मा ऐसे भाग जात ही। ई बताओ अम्मा। हाँ, का बताई? मने नैहरे वो अपने चली गई तो कौन भाई दिक्कत कइ दीन, एका बताओ? खिचड़ी रहा। भाई जानत नहीं कि दुई जने आ हैं। दुई जने दुई महीना से बैठा रहबो तो हुआँ कोई उ करी? खिचड़ी खाए आयु रहा ना, इतना दिन से कौनो चीज का दिक्कत भवा? हर चीज हुर हुर के खायु, इन्हें ले जाके हम हगायन। कौन दिक्कत कियन भाई? ताना मरबो तू, ताना मरबो, ताना मरबो। ऐसे दूर हो जात है। ताना ऐसे से मार, ऐसे से मार। कवन ताना मारित है भाई? अम्मा हमरे गई मामा हियाँ। अब तोहरे लोग रहा तो हिस्सा लिया, चलो। कहाँ हिस्सा लिया? ये। ओ। हमार हिस्सा नाहीं है। बाबा रहे तब तोहार हिस्सा रहा, बातें होइ गवा बुआ ना कि मरक टाइमिया पे है तोहरन के यहाँ अबे तक तो ई पता ही नाहीं चला। पता नहीं चला। तीनों जन के नाव कइ गए, अब कुछ बचबे नाहीं की। कुछ बचबे नाहीं की। ये सब पहलन से बेईमान है, पहलन से बेईमानी किहा बैठा है, तब सोचत है कि अब का करिहैं। हाँ, चलो बेईमान हन कुल मिलाए के बुआ देखो, अम्मा हमरे कह गई ना, हमहू जात रहेन सथवे, तो कहिन कि तोहरे बुआ ही बनाई है और तुहू खाए, उनहू दोनों जने खइहैं। अब हम यहाँ एक मिनट नहीं रहब, हमरो लोग चलो अपने घरे। चलो, चलो। नहीं रहब, यहाँ बनाओ खाओ नहीं है। अरे ठंडी में हमार मेहरारू चलाई दे, पत्थर तबीयत खराब हो जाता, क्या जिम्मेदार होई भैया? और हमरे सबके घर मेहरारू नाहीं काम करत ही, हमरे अम्मा नाहीं करत रही कि हमार चाची लोग नाहीं करत? नहीं तो हम लोग बनाओ खाए रहे तो अपने घरे खाए ले। चलो, चलो। ठीक है? जाओ, तब नाहीं बनावे खवावे थे, तब जाओ भाई। हाँ, चलो, कपड़ा लत्ता कुछ नहीं लगे, चलो। तब कपड़ा लत्ता का लावे नाहीं गई रहा भाई, दू चार ठो रहा, हाँ। तो का छोड़ दो, दान कइ दो, इनका महतारी पहिरी, चलो। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ। यह तो हम चाहत रहन सरऊ, हियाँ तू खाओ और सत्यार हगाओ। बताओ, हुआँ गए हैं गाँव में है गारी, हम सुनी थे कि आए हैं उनके यहाँ रिश्तेदार, हग हग के गन्नवे पाटे दियत। यह हमरे चाहत रहन, वह तोहरे दोनों जने किहो, जाओ अब अपने घरे। हमरे सब आराम से, अब संझवे तो अपने अम्मा के बुलाई थे।